समझो, ठीक है? भाभी जी इतनी हॉट है, इन्हें छोटा छोटा कपड़ा पहना है, आप लोग साड़ी पहना रखे हो। जब तोहर मेरा बियाह हो जाए तो ओका कहूँ चाहे छोड़ दो, चाहे नंगी रखे। हमरे ओ, हेलो। जूता उतार के मुड़े मारा तोरे हम, एक तो बार न रह जाए। हेलो, हाँ अम्मी, ठीक ना न, का बताई, रच्चो ठीक ना न, कुछ जहाँ मा बियाह कइ दे या, कौनो सुख हमका मिलत नहीं बा। हाँ, मेला आए बा, पैसा मांगत रहे, नाही देने, एक ठे साड़ी मीशो पे देखे रहे, कहे ऑर्डर कइ दा, उहो ना दिलाएन। पढ़ा लिखा दमाद हेरे रहू, कुछ कमातेन धमातेन ना, सारा दिन घूमत रहतेन। हाँ, बहुत दिक्कत में ही। कहाँ बतिया दिया रे? अम्मा से बतलाते इतने। खाना वाना बनउबू कि अम्मा से बतिया दिया? खाना नहीं, सब बनाउब, बतावता। जा, खाना लेके आओ, भूख लाग गया। कुछ बा जौन खाना बनाई, कुछ तो हइयो ना, सारे दिन घूमत टहरत रहत। अच्छा ही बतावा, तू तो कहा हम एमए बीए करे ही, पढ़े ही। अरे करे थबे ही और का, पढ़े लिखे हवे, शिक्षित है। शिक्षित आ तो तोहार कौनो कामे के है ना, नौकरी करत है ना, कौनो काम धंधा बा, सारा दिन बहन के ना घूमत रहत है तू। जब नौकरी मिलते ना है त का करी बतावा, जब मिले तब त करब। अच्छा, और का? नौकरी हेरबे तब तो मिले, कैसे मिल जाए? हेरा तही, जब मतलब समय होए तब मिल जाए। जब से हमार बियाह बा, काव करे, घर दुआर सब बुढ़ऊ कमाई के बना बा, ठीक है, कुछ करे ना, सब देखात है तू काव करे यहाँ। जब हम कुछ कमाबे ना भे त करब का बताओ? बाबू के जौन पेंशन आवत वही सब कामे होत है सब। अच्छा, बाबू के पेंशन करता, हमका तो कम से कम लायक दे, हमका का लायक दे, इतना दिन में कुछ नहीं लायक दे यहाँ। देखा, जौन हम कमाई से तोन तोका लायक दे थी, हम अबे ड्यूटी सर्विस ना लाई है, हम जौन पाउब तोन लइ चलाउबे। का लायक दे, एक चीज गिनाओ तो का लाया, कुछ भी ना लाया हाँ। जौन सड़िया पहने आना, यो मैं ले आ रही। अच्छा, तू ला रही हमरे अम्मा की एक साड़ी, अम्मा अच्छा। किया का बताओ ऐसे लिया। अच्छा, ये ला रहे ना पर और का? ये फोनवा तो मैं दिलाए रहे हैं। फोनवा अट्ठे दिलाए रहता, बतला के मन रहा तब दिलाए रहा। अरे, 36,000 का फोन अट्ठे देखे रहो कबो जिंदगी में? नहीं, 36 फोन ऐसे चला के धर दीने, अच्छा। हाथी नहीं यहाँ चलावे लाए। एका चलावे के सहूर है, यहाँ 36 ही चला के बैठी है। अच्छा। काबू ई का होता है, समझ में ना आया बा तो का कौन वो तोसे वैसे पूछे, देखे तोरे कितना दिमाग है। ठीक है, तोसे ज्यादा बाटे। देखा तही। पढ़ी लिखी ना है ना। एमए बीए करे यहाँ, नौकरी नहीं पावत है, बहुत ज्यादा इनके दिमाग पढ़ी लिखी है। हो तू ना, दिमाग ना चटतू तू हमार। तोसे ज्यादा पढ़े ही, कुछ समझे? ना पढ़े आप। तू हमका कमाए कहा था, हम बियाह करे है का, हम बियाह करके लेके चलते कमवा तोसे, कमाए बिना लेके आ रहे हमका? नहीं। तो? हम कहे तहे पढ़े लिखे हो तू, समझदार हो तू। नहीं, तू कैसे कहे, अगर तू कमाए के हमका कहा तो ले हमरे अम्मा से बात करा, बतला चुप रहो, चुप रहो, चुप रहो, रहे दे, फोन वोन ना लगाओ। एक काम कर, जा खाना वाना बना, भूख लागी है। तू पहले हमरे अम्मा से बतला, हमका तू का कह के लेके आ रहे हैं? तो ये तोर के इतना मच्छर काटत है, मच्छर काट काट हमारे देह सुझा ये उन्होंने मच्छर लेके आ गया वहाँ से, ना हम देखिए मच्छर लगते ना रहे। अच्छा। और का? तोहार बोली हमका रच्चो अच्छा ना लागत, समझा? जा के तो कमा में के लेके आवा, घर में कुछ ना, ना खाना पीना, का बनाई? ठीक है, कचर कचर का एक दिमाग खराब कर दीना। जाते हम कहूँ दुइ पैसा इंतजाम कर तब आउबे। इंतजाम का क्या, सब्जी भाजी लेके आया? ठीक है, लेके आउबे। हाँ, जा। हमरे घर में पता नहीं कतक खिंचाई बजे, जब देखा खेते बारी जाई जोते तो किच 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 बचा रहा, दिमाग साला खराब। आवत जा रास्ता वाले मनई का नहीं का कहा तो ये हमेशा खिंचाई के घर में मची रहत है। जब देखा जोते मशीन रहा तो देखी पतोहिया बुलाई कथा बिना खिंचाई मची है। ए दुल्हनिया, दुल्हनिया। का भा बाबू? का बा, किची किची मचा है? जान क्या रास्ता घर अटे, बहुत खराब लागत, खेती बाड़ी जाए जे हमका जहाँ मिला से कहीं का बा किचाई मची रहा तोरे घर पर। जौन अट्ठे तो बेटवा है गदहा एकदम, सारे दिन घर में लेटा है, कतो कमाए धमाए जाते न, घर में कुछ बा ना, साग सब्जी का बने? देखा तो रहे कि चाहे जी करा, अब जौन हम जात है, जौन साग सब्जी ले जाए देबे, मगर जाते सभ्यता से रहा, आवत जात जात है, बेइज्जती हो, चार मने सुन लेती, रास्ता में टोकत, उनका तो घर में बाहर निकले नहीं आए, घर में बैठा रहा, समाज में तो हम उठित बैठित ना। हाँ, सही है बाबू, हमहू सोची थी बेइज्जती होत है, लेकिन का करे, हम बहुत परेशान है। दुनिया के लड़के, दुनिया के बेटवा है, केहू के पतोह, केहू के नाती देखता है, सब खाए कमाता है, इतना अच्छा अच्छा पहिनता है, ओढ़ता है, रिकिम रिकिम के। हमरे एक जने बैठा, हमके एक एक रुपये के तरसाए देते हैं। पढ़ाई लिखाई सब कुछ करता ही नहीं, ससुर का करी हम? कुछ ना करते नो। चला, टेंशन जिन लिया, जाते ही बाजार साग भाजी जौन कम होए बतावा, हम ले आई, जियत ही ना। बाबू, जब तक आप जियत हैं, तब तक लइहीं, ओनहु तो कुछ करे के चाही। नहीं, करतब तो अटे नहीं, कब तक देखब हम? आज ही कल नहीं। जानू दुलहिन। हाँ बाबू। गौनम कर है, लौट के आवत है, अभिषेकवा आया बम्बई से कमाए के, ढेर रुपया कमा के ले आवे, पता नहीं कौन कारखाना फैक्ट्री में लगा है, ये सब बैठा है, कहता है, जाए के चला जान, इन्हों सब भविष्य सुधर जाए। अच्छा, सही कहत हा बाबू। हाँ। बतावा, पहले आप अपने बेटवा के संभारे, उनका कहे, उनका घरे भेजे ना, उनका हम लड़ाई कइ के ना घोंच डाउब घरा में, उनका कह दे जाए, हमार दिमाग पगलाई के बा उनसे। तो ठीक है, जा, जा भेजो का समझाए दी। ठीक है, हम जाती भेजे, उनका समझाए दा। जा। बाबू, पता ना कहाँ कहाँ घूमे, घरे बाटेन नाही। ला झोला ले ले, जा सब्जी लेता हो। मुँह चोरा कई दिन भागी हैं, तीन तीन दरवाजा घरे में लगा, एक ही निकल गई। हाँ। कई दिन चले ऐसे। पता ना कौन एक निकल गए। कोनो बात नहीं है, तो टेंशन जिन ले तो हम जाते ही, जब तक जियत ही, तब तक तोका दुख न हो पाए। अपने नइहरे बताओ जी, ठीक है? ठीक है ना, बताओ। जाते बाजार लेके ऊपर, ठीक है? ठीक है, जा। ठीक, जाते। भाभी, ओ भाभी, किधर हो? हाँ भैया, का भा? ओ भाभी, आप अभी ऐसे ही हो? हाँ, हम ऐसे ही। का भा भैया? शादी से पहले आप, शादी में जब हम देखे थे तो आप मोटी थी, अब कैसे पतली हो गई हो? का बताई, हमारे एक ठे पति है निकम्मा है, सारा दिन घर में लेटा वो जो था, हाँ। वो लगता है आपको खाने को देता होता नहीं है, इसीलिए आप पतली होती चली जा रही हो। हमारे साथ एक काम करो भाभी हो। हाँ, बताओ। कुछ दिन चलो आप हमारे यहाँ। अच्छा। हम आपको खिलाएंगे चाउमीन, बर्गर, पिज्जा, ऐसे ऐसे नॉन वेज कई चीज खिलाएंगे हम आपको। सही में? बता रहे हैं ना हम, बहुत चीज। हम बम्बई में रहते हैं, वहाँ पे अपना भाई है एक। अच्छा। हाँ, उसका एक रेस्टोरेंट है, मतलब। अच्छा। सब कुछ बेचता है दुकान पे। हाँ। वो हमारे लिए सब चीज फ्री रखता है। अच्छा। आप चलो, आपको भी खिलाएगा। हाँ, हम चलब तोरे साथे। और कह रहे हैं कई प्रकार का चीज। यहाँ गांव में क्या खिलाते हैं? कुछ भी ना खिलाते हैं, दाल चावल वही खिलावत हैं बस। दाल चावल तो हमारे यहाँ के नौकर भी वहाँ के नहीं पूछते हैं। का करें, मैं बहुत मजबूरी है, हमका लिया चलत। दाल चावल, ये रोटियाँ खिलाता होगा। हाँ, यही खिलावत। अपना क्या खाता है? वह अपना खात है ना। हमको ना दाल चावल देखे 6 महीना हो गया होगा। सही कहता भैया। वहाँ पे पनीर, डोसा, पकौड़ी, यही सब खाते हैं हम। अरे मोरे माई, तू तो बहुत बड़ा मनइया है। भाभी, एक काम करो, आप मेरी बात मानोगी? हाँ। आप चलो मेरे साथ। हाँ, चलबे तो। बम्बई चलो। हाँ। वहाँ पे आपको, और आपकी शकल बन गया है, आपको मेकअप वेकअप नहीं कराते हैं का? लउबे ना करते, करी का? पार्लर में नहीं ले जाते हैं कभी? नहीं। वाइफ है आप उनकी, हफ्ते में कम से कम दो बार पार्लर जाइए करो। सही कहत हा, देबे ना करते हैं। हमारे यहाँ चलो, पार्लर वाली घर पे आती है। अच्छा। रूम पे वही पार्लर वाली आती है, आपको मेकअप करेगी फर्स्ट क्लास, आप अच्छी लगोगी। और ठीक है, ठीक है, हमका लिया के चला आए। भाभी, हाँ। अभी है नहीं, कहाँ पे है वो लोग? कतौ एक जने गहा रेंगा, बुढ़ऊ गहा सब्जी लावे। ओ बुढ़ा गया होगा, वही भिंडी, करेला, नेनुआ, तरोई, यही लाएगा। हाँ, ये लावतन। अब बैगन लेके आवतन, जौने खाए गैस बन जात है पेट। तेरी के, ये सब मत खाया करो। और भाभी, तुम क्या पहनी हुई हो? 5 मीटर की साड़ी लपेटी है। चलो आप मेरे साथ बम्बई, वहाँ पे एक अपना निजी फ्लैट लूंगा आपके नाम। अच्छा, हमरे नाम लेबा? हाँ, और वहाँ पे दो चार नौकर लगे हैं। अच्छा। और ये जो साड़ी ओड़ी नहीं पहना दूंगा मैं, इतना शॉर्ट शॉर्ट पहनोगे, हाँ। अच्छा लगेगा। ठीक है, चली फिर। बैग वैग लेकर आओ। ठीक है, चलते घर से बैग, कपड़ा उपड़ा जो ना भर लेब, लेके चलते ही। हाँ। अपने पति को छोड़ दो और बुढ़े को छोड़ दो। अब पति का पकड़े नहीं, पति के हम एकदम छोड़ देन और तुरंते भाई चलते। हम जाते कपड़ा उपड़ा पैक करे, कहाँ मिलबा तू हमका? आप मीरा भवन पे मिलो हमें। मीरा भवन चौराहा पे? हाँ, हाँ, हम वहीं पे हैं। अच्छा ठीक है, हम जाते जल्दी से कपड़ा उपड़ा पैक करके आवत ही, हाँ? ठीक, जल्दी आओ, हम भी चल रहे हैं वहीं पे। हाँ ठीक है, चलो। बुढ़े को बताना मत। नहीं ना बताउब। अरे राम, अपन सामान वामान पैक कर ली नहीं, मीरा भवन में इंतजार करत होइहैं, जल्दी जल्दी निकर जाई। तोहरो बना, पतोहिया, ए पतोहिया, अरे सब्जिया ले आए, कहाँ गए? सुन पतोहिया, पता नहीं कहाँ चली गए। कब बाबू? अरे पतोहिया कहाँ गए? सब्जी उब्जी लेके आई जाए। हमहू गए रहे, काम हेरे, काम मिलबे ना आए बा। देख कहाँ गए? रुका, देख, सोच गया का खराब बा? सोच नहीं आए। कमरवा में कौनो हबे ना आया है। नहीं बा? नाही, खाली है पूरा कुछ। और बैग वैग एक ही जौन रखे रही कपड़ा उपड़ा भर के, हाँ। बैगियो नाहीं बाटे। गए का नैहरे वैहरे भाग के का? पता नहीं चला, देखा रस्ता में गुस्सा नहीं है, कहूँ नैहरे तो ना भाग गए। देख, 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 तो आत्महत्या न करे, नैहरे जाए तो चला। नीचे वाले उतारे ले हुए। अभी तक आई नहीं यार, वो क्यों इतना लेट कर रही है? पता नहीं, लग रहा है ट्रेन छूट जाएगी, दिखाई भी नहीं दे रही कहीं पे। थोड़ा देर और इंतजार कर लूं। देखा, इतना ना जल्दी जल्दी भागे। देवर संगे जात बानी, कबो नाही आई, जेतने रोवले बाड़ा ओतने रोवाई, आई समझ में जब होई रेली रेला, अकेले रहा रजऊ तू बड़ा दुखा देला, अकेले रहा रजऊ। भाभी। हाँ, आ गया? आप आ गई? हाँ। हम इतना देर से आपका इंतजार कर रहे थे। अरे लाई, बहुत गरु बाटे, चला हम आपको उठा कर ले चलेंगे तो बैग है। कह रहे हैं भाभी, पहले बात तो, हाँ। आप फ्लाइट से चलोगे ट्रेन से? ऊ जौन ऊपरा उड़ात ओसे चलबे। जहाज से? हाँ। चलो आप फ्लाइट चला। से चलेंगे हम लोग। अरे तो चलता नहीं, चला जाई है वहाँ। वाह, देखा दिया, वाह, जात गया, बैग लेके जात गया। चला, चला, चला। चलो, कह रहे हैं भाभी। हाँ। एक बात बताओ, इसमें आप ली क्या हो? एहमे देवर जी खाली कपड़े कपड़ा भरे ही। अब ऐसा कपड़ा तो मुझे पसंद नहीं है, इसको फर्जी ले लिए हो तुम। अब ले ले, हुआँ पहने, फिर खरीद दा दूसर। अब हम आपको ले चल रहे हैं, छोटा छोटा कपड़ा पहनाएंगे। ठीक है। और भाभी, आपको खाने में क्या पसंद है? खाने में हमका बर्गर, चाउमीन, पिज्जा, यही सब हमका पसंद है। और चाट, फुल्की। वो लोग तो कभी खिलाते नहीं होंगे। कभी नहीं। ए, रुक, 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 रुक। कहाँ मैं पतोहिया के लग जाता है बे? हेलो, काका प्रणाम। प्रणाम। कैसी तो कहूँ हमें पतोहिया कहाँ लग जाता है? काका, काका, शॉपिंग करवाओ है। कहाँ ससुर जाता तू? रुको, रुको। का बे? केहू घर बिगड़ा जाता। भाभी जी, आप बताओ हम कौन हैं? कहाँ जात रहो एकरे साथे, अब बताओ तू। कहाँ जाती है? ओ हेलो, आप लोग कभी इनको चाट खियाए, चाउमीन खवाए, बर्गर खियाए, पिज्जा खियाए? ससुर, ये चाट, चाउमीन, बर्गर ससुर खाए ना है, हम खियाओ कहाँ से? हम पुराने जमाना के ही जानता है ना। छोड़, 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 एका छोड़, बैग हमार छोड़ पहले। छोड़, एका पकड़ा तो। कह रहे हैं इनको मंचूरियन खिलाया करो। तुम मंचूरियन, मंचूरियन खाबे? अरे, ना माने, एक दूसरे को बताओ, ये खराब, पकड़, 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 दो तीन। अरे ना मारा, काहे मारत हा? हट जाओ। काहे मारत हा इनका? अरे, इज्जत। छोड़ो, छोड़ो, पहले छोड़ो। इज्जत। अरे, पहले ये बता। पकड़, हटो, पकड़, पकड़, बता। इज्जत। लगा भाई। भाग ले, भाग ले, इतनी जल्दी हो जाए। भाग ले। पहले ये बताओ, कराए का लइ जात रहे हमरे मेहरारू, पहले बताओ। बात सुनो, आप लोग के अंदर दिमाग नहीं है। भाभी को छोटा छोटा कपड़ा पहनाओ, ये साड़ी क्यों पहना रखे हो? पहले ससुर तू अपन बियाह कइला तब पहनाया इनका छोट छोट। दूसरे घर उजाड़ा आया है तू, दूसरे घर उजाड़ता है। ओ हेलो, समझो ठीक है, भाभी जी इतनी हॉट है, इन्हें छोटा छोटा कपड़ा पहनाया, आप लोग साड़ी पहना रखे हो। जब तोहर मेरा बियाह हो जाए तो ओका ससुर चाहे छोट छोट चाहे नंगी रखे। हमरे ओ हेलो। जूता उतार के मुड़े मारा तोरे हम। एको बार ना रह जाए। ये तो हमरे पतोह जो बिल्कुल जो अरे ना मारा, काहे मारा था इनका? गलत सबक सिखाता। हट जा, नहीं आला है, मूड खराब है भाई। अब आए तू हूँ कनपटी झार के भाग यहाँ से। ये बताओ पहले, ये बताओ, ते अपने मर्जी से जात रहे कि तोका लिया के जात रहे? हाँ, बताओ पहले। इतना निकम्मा पति है इनका, इनके साथ रह के हम का करब? हम जाते बम्बई घूमे। देखो, आपके रहते हुए भी हमें इतना मार दिए ये लोग। ये कौन है? आपका पति है ये? ये नहीं है ना हमारे पति। ये कौन है? बुड्ढा कौन है? ससुर है ना हमारे। तोका हम साग भाजी ले, कम से कम हमार कदर केहू, जब तक जियत है तब तक देखत रहे तोका। कह रहे हैं। कितना दिन जीबे, एक दिन तू मर जाबा त हम फिर का करबे? हमें दो ठे लड़का हो जाइए, एन खियाइए। ओकरे पहले लाइन पे आ जाए, हमरे चुप हो जा, चुप हो जा, ना मार के खेद देब नहीं रे तोका, अगर ई सहूर रहे तो। तो हम खुद चली जाते ही। भाभी को मत बोलो। अब वही ससुर तोका मार के भगा। मारा ना उनका। अरे हट जा, हट जा, मार। इनका मार के भगावा तो यहाँ से। अरे मारा ना उनका। बाबू ना मारा। अरे ना मारा। अरे बाबू ना। करे, अरे भाभी, अब, ए, भाभी बात सुनो, हमें भागने दो वरना ये लोग मार देंगे। भाग ले तू, भाग ले। करे, एकदम से लाज लिहाज एकदम घोर के पी लीन है का, केकरे साथे जात रहे थे? वो हमार देवर है। तहार देवर अटे? हाँ। गाँव कौनो आ जइहें, तहार देवर बन जइहें? का करी तो मैं कुछ ना करता हम अकेले ही, देवर कहाँ से होई तहार? गाँव जे मुँह उठाए गई, ये देखा दुलहिन, ये सब छोड़ द्या, जौन कुछ करू ना, अच्छा ना करू। बेटी बहू सब पर्दे में रहे बिना है, ये बहरे निकलती है ना, बुराई होए, हमरे ना बुराई होए, तोरे माई बाप को बुराई होए। दिमाग खोल ला, ठीक है? कबो तोहार भाई बाप तोका जो सही नजर से देखिहैं, दुबारे खड़ी न होए देइहैं। इनका वो हमका चाउमीन, बर्गर, पिज्जा खियाए हैं, कबो ना खियाए। चाउमीन, बर्गर, पिज्जा खिया, लइ जाए कोई बर्तन मजवावत। कुछ न हो तो ओकर घर दुआर खुदे ना है बाटे। तो ओकरा जग बेचिन रहे तो का करबू तू? बेचिहैं ना, हमका ऊपर से उड़ावत के लिया जइहैं ओन। कबो देखे हो, ख्वाब इजी देखा। तो अपने मेहनत पे दम पे जौन रहत ना, वही पे सब कुछ करे जाए। दूसरे के बंदूक कंधे बलबूते बंदूक न चलावे चाहे। ओकरे पीछे पड़िया चिलम चटुआ के, उ चिलम चाटत जाए जाए। चिलम ना चाटत तोसे अच्छा बाऊ। अच्छा चला घरे, नाहीं तो भाई तोका मार के चल घरे। दिमाग खराब कर दे यार।